का बताई, हम ही आयन नाई, देखा ही भगवान चली गए हैं। अब हमके जाए के बाटे है, अबहीं तक आयन नाई है, 4 बजे वाला बाटे है। कैसे हम जाब उतने दूर? अब दू जने से केहू जने नाई आवत है कि केहू चले हमें पहुँचा दे भलाई है। कैसे हम जाए बतावा? हमें बनारस जाए के बाटे है और जाए के बाटे है। अब पहिले आग बनाई के है, यह कब आवत है? हम जो अब बैठ के जोही ऐसे हम समझे में नाई आवत। अब बैठी है, जोहत है, ये देखा कब आवत है। का माई? आ गया? हाँ, जी। अरे, हम का बतावा, जोहत है ये कि अब आवा, हमें ले चला पहुँचावा। अब पहुँचावा, तू काहे इतना लेट कर दिया? ई ना तो जइहन जाए ना भैया। अरे भैया, जावे के न तोही आन में भैया आन में तू आत में का तो भैया लिया की जइहैं। हम तो कहा था माई ने तू रह जाए के। देखा कितना पानी बरसत, मौसम ना ठीक बाटे। हाँ, पानी तो बरसत बा सही। मुझ जाबू, पता लगा चेहरा मेहला गिरा पड़ा, झूठे का माई रहे जो तू। अरे जाए बहुत जरूरी बाटे ना, बहुत जरूरी बा जाए के हमसे इहे। जा जरूरी बा, लेकिन वही जाबू इतना दूर, मौसम ना ठीक बा, दिक्कत होए, बुखार फुखार हो जाए। अरे तोरे मौसी के जब पहुँच जाब तो हम पहुँच जाब इहे। रात हो जाए, आज कौन दिन पानी बरसे लगे, भीग जाबू, छाता ले जाबू का? अरे ना, छाता न ले जाब, गाड़ी से जाब, लग से पहुँच जाब इहे। गाड़ी जब अइहीं तब ने इतना संझा होइ जाए, कहा था हमें लिया चली। नहीं भैया, तोहरे संगे न जावे है। अब ऐसन अब गाड़ी बैठब ना, गाड़ी। वाह माई वाह। अब कार गाड़ी अब कामे ना आए, कार गाड़ी सब समझे सही, समझे सही। हाँ। साइकिल बैठे, वहाँ रोड वाली, अरे मेरी माई। हथवा का दवा, इतना दवाई के हमें हथवा दवाऊबा। अरे माई, बुखार बड़ा है जे माई, माई चली जावे तो अच्छा ना लगता है। ए, कहाँ ढेर दिन जाते, दुइये दिन हमार स्कूल खुल जात ना, हम दोनों खुदे चली। अरे, तब तो चलबा ही करते। दुइये दिन तो रहा, तीसरे दिन आ जाबे है। पानी बर्फाई लागत माई, बुखार तपा तो है। हाँ, बुखार जो बा है। अरे माई, बुखार बा तो है। चला जाए दे, इतना ममता जिन दिखावे। बड़ी दिक्कत है माई, अब नहीं है, आज जाबू, आज एक, काल एक। अरे, मंगत के आऊ है। हे माई, अच्छा कुल बात छोड़, जाबे थई हम जनते है, कैसे मना करी। हाँ। कहा थी का देबे वहाँ जाए के बाद, कुछ सोचे हो? हमें तो कुछ ना सोचे है बेटवा। माई, बड़ा जमाना खराब बाटे, और जे ज्यादा देत है ओकर ज्यादा नाम होत है। नाम से मतलब नाम ना। हमें नाम ना करे के बा, हमके वहाँ पहुँचे के बा तो बस पहुँचे के बा। कपड़ा लेवी है उधर, हाँ, कहा था। कपड़ा न ले भैया। बहुत सही माई, कपड़ा लेवे ने छोट हो जाए, पहनिए ने बेकार हो जाए, काम हो जाए। ऐसे मेरा इसे पैसे दे। तो पूरा ये पैसा दे दी है। हाँ। ना? हाँ। सही रहे ना? सही कह दिए, हाँ। और दवाइया, कुल दवाइया कुल झोला में धर के जाऊ? हाँ, दवाइया तो अपन ले आ जाओ, नहीं कुल ना ले जावे। हाँ। खाली टिकियो वाला ले जावे, सिर्फ हवा ना ले जावे। और मामा सोचत होई हमार कि बेचारू जौन हो आवत हैं, खर्चा बढ़ जाए उनकर। ना, आही मामा ई कुल ना सोची हम ना। अरे, उनका सबसे बड़ी बहिन है, इसे कैसे सोची हम? अरे, तो बड़ी बहिन है, तो खर्चवा में बड़ा बाटे, कुछ काम होते ना, बैठवाई होए बरसात में कहीं कहाँ चली जाए। अरे मामा जब बुलाए हैं तो का सोची हम? बुलाए हैं मामा ना। एक बात माई भुलाओ जी, जब आवे लगू ने, हाँ। जितना सामान पिया, जितना हो, तो काहे कही 20-25 किलो माई, जितना थोड़ा खर्चवा लग जाए ना, हाँ, हाँ। बुद्धि तो बताई, हाँ। 25 किलो गुड़ ले लूँ, कहे तो भैया गुड़ दे देता, ले जाइए, गुड़ा बड़ा बढ़िया होता है। अरे हम लेके आओ कैसे? अरे तो गाड़ी से आए, गाड़ी से समझत ना हो। तो, ए, मामा के ऐसा चूना नहीं लगाई। चूना नहीं, जो जाबू खर्च करबू, 1000 रुपया खर्च हो, खाली कह दे, उठा दे दे, और सिरका ले ले, सिरका बनोते हैं। अरे खाए जा बेटवा, छोड़ा झंझट। अरे हम तो याद दिलाए दे, हम जाए तो याद तो, हाँ, तू चला तो ले आओ है। तब तू मेहनत करा ढोआ, हम अकेला जात है, डोल तो पाइत नहीं, जा कैसे लेके आओ? सिरका ले लूँ और अचार लेके बना बना लूँ, झूठे। अरे हम कुछ न ले, जब तू चलबत हम ले आओ है। हथवा दवाई दे। नहीं बस करा तो हम जात हई। गाना सुनबू? नहीं, हम कुछ न सुनब, जात हई। शंकर भगवान। अरे शंकर भगवान, हम आब लौट के तब गाना सुनब। अरे सुनाई दे, तुम्हें का बताई, गाना सुनाई दे। सावन लगे वाला ना? सावन 5 तारीख, 4 तारीख लगे वही सावन वाला गनवा हऊ। सुनाई दे दू, नहीं शंकर भगवान मनबे कर तू। हाँ, तो माने के धरती बाबा के। ए, देखा, ई जैसे कि मेहरारू बाटे, मान ला। उ चाहत बस भूखा रहा, शंकर भगवान जल चढ़ाऊ। हाँ। उ गाना लिखे है। इही सावन में जलवा चढ़ाई पिया, इही सावन में जलवा चढ़ाई पिया, शिव जी के मनाई पिया ना। बहुत अच्छा है। गाना बढ़िया ना? हाँ, बहुत अच्छा। इही सावन में जलवा चढ़ाई पिया, शिव जी के मनाई पिया ना। चलबै गौरी शंकर धाम, लेबै गौरा जी के नाम, लेबै गौरा जी के नाम। नरियर चुनरी से अर्जी लगाई पिया, शिव जी के मनाई पिया ना। हाँ, सही बात है, उहे नरियर चुनरी से शिव जी खुश होते हैं। तो गौरी शंकर पहुँच गए, तो डमरुआ पहुँचाई देई। चलब डमरुआ शिव के धाम, बने हमरो बिगड़ल काम। चलब डमरुआ शिव के धाम, अब बने हमरो बिगड़ल काम, बने सबके बिगड़ल काम। डमरुआ तो मारे ठीक है, डमरुआ तो पहले लगे है ना, हाँ। वहाँ तो पहुँचबे करे हम चढ़ाई। लोटा धार लइके शिव के चढ़ाई पिया, शिव जी के मनाई पिया ना। इही सावन में जलवा चढ़ाई पिया, शिव जी के मनाई पिया ना। ई तो मेहरारू बतावत रही अपने आदमी से। मेहरारू के गानवा ही हउवे। हाँ, ठीक बात। हाँ। लेकिन दो लाइन और बा। पूजा पाठ कई के सोम शनिचर व्रत उपवास दिन होला बड़ा खास। शनिचर का सोमवार के दिन, शनिचर के दिन पूजा होता है। सोम शनिचर व्रत उपवास दिन होला बड़ा खास, दिन होला बड़ा खास। पूजा पाठ कई के भोगवा लगाई पिया, शिव जी के मनाई पिया ना। लड्डू का भोग लगावत हैं। हाँ, तो वही पूजा पाठ करे, चाहे जवन जेकर रहे लगाई दी। हाँ, वो तो कुल खुश रहत हैं, हाँ। शिव के सावन मन भावन, भक्ति होला बड़ा पावन। सावन महीना शंकर भगवान नाम। हाँ। शिव के सावन मन भावन, भक्ति होला बड़ा पावन, भक्ति होला बड़ा पावन। फोन कई के पंचदीप से बताई पिया, शिव जी के मनाई पिया ना। बहुत अच्छा। अंतिम में माई तो मेहरारू कहते, अब हम कहत है, अपने माई के हो, अपने माई के दर्शन कराई पिया, शिव जी के मनाई पिया ना। इही सावन में जलवा चढ़ाई पिया, शिव जी के मनाई पिया। अच्छा लगा माई? अरे माई ही ना आपको कहा गए तो ही जा रोज एक सुनावत रहा, एक सुनावत रहा। अरे हम आप 4 दिन में लौट के ना तो खूब सुनाए ले चलो, दर्शन कराया। चलो ठीक माई। हाँ। माई हमें लेट हो तो जाई। चल अच्छा चल, हाँ, हाँ, चलो।